599 कब देबा? 599 जब कहा तब हम तोका दे देई। लेकिन डॉक्टर, हम देब ना, लेकिन। काहे, ई कैसे है? 1 रुपये, 1 रुपये दे, 1 रुपये में हमें डॉक्टरी करे बैठे ही। बहुत तेज गैस बने राजू, बहुत तेज, टांग को बोले। गैस बनावा, रुका, चेक करता ही हम, चालू कैले। चालू करा, चालू करा जल्दी। जोर से सांस ला, खूब जोर से। बस, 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 आराम से। जाना, तोरे गैस ना आए बाबा, तोरे बुखार बाबा, डेंगू बुखार बा, यही की वजह से तोहार पेट पिरात है। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ, तो तोहका हम अगर दुई खुराक दवाई दे दी, आराम हो जाए उतने से। कौन कौन दवाई? देखा, पेट पिरात और का उतना बाबा? बस, बस, पेट पिरात बहुत तेज, पदवास लगा। देखा था मारे। सुना, एक है दो गोली देत ही, एक भैया खाई ली, एक खाना खाए के बाद खाई ली है, और एका एक गोली नहीं, एका दे दे, तोहार मूड़ ऊड़ ना पिरात बा, केवल पेट पिरात है, है ना? ये देखा, एका एक गोली दे देता, एका बिने पानी से लील डारा, जौने जौन बा, गैस वैस पेट वेट सब पूरा, पूरा, ये जान ले कितने की दवाई, 450 का है एक टैबलेट। हाँ, तो ले जा। हाँ, और एका आए खाए के बिहान सुबेरे देखाए लिहा हमें। जैसे रहे तैसे बताओ, जल्दी के है लेकिन। अच्छा, अच्छा। हाँ, पैसवा जोड़ देई। पैसवा के देखा था, 60 रुपये एकर होइए, हाँ। 400 एकर, मतलब 60 4, एक 460 और 40 रुपये हमार रिचार्ज है। अच्छा। 500 रुपये दे दे हमें। 500। अरे जा, लेकिन इतना बढ़िया दवाई दे, इतना हार्ड दवाई दे, यही ना, ऐसी खाई ले बस कुल ठीक आई जाए। पैसवा? नहीं लाई है का? नहीं, अरे पैसवा ले रहे हैं, कहाँ गिरे हैं? अच्छा, अच्छा, चला, तब नमो बताई दे। पोकाई, पोकाई। 500। हाँ, पोकाई। पोकाई। कब देबा एका? एका राती खाए के बा। सुबह शाम। एका सुबेरे खाए के बा। हाँ, और एका जौन है, एका जाए 12 बजे राती खाए के बा, हाँ, देखा। पहुँचते ही मान एका लील ले है, आराम कर दे। बड़ा महंग बा, 450 के, 400 का हवाई के रही। अच्छा, अच्छा। हाँ, तो जा, तो इतना हो गया, खाए ले तुरंत आराम हो जाए। काऊ लखा था बड़ा ध्यान से। एक्सपायरी इतना देता है राजू, देखते हैं। एक्सपायरी ना है, अगर इतना ध्यान देखबा, नजरिया न जाए, देखा था 2023, 2024, 2024 तक चले भाई, ले। अच्छा, अच्छा। अबे जल्दी में बना बा, जा। अरे वाली दवाई रखी है का? ना, नहीं, जैसे जेकरे चोट वोट लाग रहा है, ओकरे बुखार उखार दवाई ववाई न खाई पावे, तो ओका भी जा है टॉनिक संझा सुबेर पिए के। अरे ती 500 रुपये के 550 का है। छोड़ा एका रखा, हमका बकवास जिन जिन करा, देखा थे परेशान कर लिया फालतू तू। यही क्या हुआ है? ये तो राव रस्सी ले आ गया था, ये तो हमरे भैंसी के राजू पगला। यार, तोहका कहा थे तू हमका पगलवाओ जिन, ई जेकरे गोड़े में टेंगारी लगा रहा है, जेकर अंगुरी कटा रहा है चक्कू से। अच्छा। जेकर नुकुरा कटा रहा है, जेकर मुँह कटा रहा है, ओकरे बिदा है। लागत बा हम हो गए। ई बतावा, क्या की? तोका दवाई दे दे, पहले तू जा खा, तार तब दिमाग से। कोई रखी है ना, समझ में आवत बा। पाइप ना ही, ई काने और नुकुरा कचड़ा साफ करी थी ऐसी हम। अच्छा। यह है डी मैक्स, डी मैक्स मतलब डी से ढिच्ची ढिच्ची के गड़बड़ात सही कइ देत है। जा। चला ठीक। जा बतावत ही। जा आराम हो जाए एकदम। कहाँ रहा हरा जी? टेढ़ हो जिन हो। डॉक्टर कट गया, बहुत जल्दी इलाज करा। का भा? कट गया है, चाकू लग रही। कैसे काट ले है? अरे यार, जल्दी करता ना है। अरे तो करत है, रुकबा। चक्कू से रेल ले है। का करत रहा? गाँड़ मरावत रहे। गाँड़ मरावत रहे। बाटे, चाकू कान में लग बाटे। अरे उहे काऊ कहत रहा, काऊ काटत ओटत रहा तू? सब्जी। सब्जी ही नाते कह जे तू आज उसे बियाह हुआ कइल, तोर से बस नाहीं ने। बियाह कइले तब का हुए? अरे ते मेहरारू बने खियाया, अपन खाया, चबक चबक। अरे संझा तू तो रोज मेहरारू बनाओ पेला था, हाँ? कौन एमे बखान करे हुआ? हाँ। रेल ले आ हथवा, एक महीने खाई गई तार। कितना दिन में एकर ठीक कर दे भाई, को बताओ बस। बस ज्यादा ना, एक हफ्ता लागे। एक हफ्ता ना है। अरे चक्कू से रेलवाए हाथ का होई? और रेलवाऊबा? हाँ। हाँ, पड़वा के नहीं भाई, डॉक्टर कहते हैं हमारा तो पिलाई ये चक्कू से। अगर वहाँ अपने पिलाना हो ना, तो अब माई माई, मेहरारू मेहरारू, गाय गाय चिल्लाता ही। चला, चुप रहा। या देखा, कुल यूं लगाई दिहे यहाँ तू। अरे भाई, तोसी बचा रहे पड़े हमें। का करी? रुक जरा। जल्दी करा डॉक्टर। अरे बस जल्दी करता ही। जितना तेज हम काम कर देब, उतना तेज पूरे यूपी में केहू न के डॉक्टर कर पाई। या देखा, पूरा बेकार हो गया तुम्हार दवाई। यूपी बिहार फेल कर दिया तू आज डॉक्टर। पट्टी, पट्टी कहाँ बा? हियाँ लाग बा, ये तोहर देखात कम का लाग, देखा हियाँ लाग बाटे, रखते हुआ। अरे तो रुक बा भाई, लाग हियाँ, यहीं लाग बा ना। हियाँ से लेके हियाँ तक पूरा चपान बाटे, अब देखात ना आवे। हाँ तो पूरा जहाँ ज्यादा लाग वहीं लगाउब कि पूरा चपान में, तो उसी का करब तोका हम? बतावता है, रेला वह उड़ गया बस, तो देखा तो ज्यादा ही बोलता है। गणी में तोरे कम गुड़ छिनान तबे तेरे लावे करा है। खुल जाए तो। अरे कैसे खुले? जब तक हम बाटी तब तक कैसे खुले? ओकरे बाद चाहे जैसे खुल जाए, उसी हमसे का मतलब बा? तोहार ना पिरात का? लाड़ से हमार पिरात है, उसी तो का मतलब बा? लड़वा काट के वहाँ बहाई दे, एमे लाड़ ना लगा, डॉक्टर आ इज्जत की नहीं रहो। इज्जत की नहीं आई। देखा थे तोरे कब से गाड़ी चोन भरी बे, कैंची भुलाई गए घरे आज हम। इतना दिमाग होत तो काहे काटे होता है तो वही। ऊपर आके बैठ जा, ऊपर आके बैठ जा, दिखात ना तोका। तहार पट्टी दो सुई दवाई करत है, तोरा ऊपर बैठत ही, ज्यादा तहार दिमाग खराब होत। रुक जा, पहले अलवा निकाल ले, बताई तब। नाड़े सो का कान में पेल बैठे हैं। का सुनाए? अब रुक जा, ये तोका दवाई दे देते ही, एक जे खाई वही लिए, तब आराम होए ना, थोए होए ना। ई कहत ही, ए, ई कहत ही, देखा, एका ले जाया और तू ना एका ले जाया। हाँ। एका जहाँ जब पट्टी खोला, स्प्रे मार लिहा, डी मैक्स एका ले लिहा, एक डुक दे है ना, देखा, एका जब जाए संझे सुबेरे खाया, एक अब्बे खाया, और एका जाए पहले तुरंत घरे बिने पानी के लीलबा, जितना जल्दी, मतलब, बिने पानी के, अगर पानी खाबा ना आराम है, बिने पानी के लील लेबा ना, एक तुरंत ही बताते, 10 मिनट बाद आराम। मकई, मकई जाए हो। अरे, जोन दूर छोड़वा बाटे, एक काट घटा दिया, ओकर बाद चला जाए, का दिक्कत? स्प्रे ले लिए, जब पट्टी खोला, जानते हैं का हुआ? एक पट्टी ले ले। नहीं, जो मतिये का है, एकर मतलब का बा, बतावा? का बा? डी मैक्स मार लेवा तो माछी न लगे। हला, हला, दवाई का जाके तुरंत घरे खा ले, आराम हो तुरंत जल्दी। ये की खा ले ना। पानी है ना, दवाई ये लगा, तब हाथ रहे। और ये फिर वो गणिये मार ले। नाही भैया, मोहना मार ले, गणिये काहे मारबा? मोहना लाग ले, मार ले। क्या बाटे, गणिये मार ले। हम कहे यही हम ठीक है ना, मार के मुंह फाड़ दे तोहार। डॉक्टर आ इज्जत से रहे। देखा, हाँ। पढ़ लिख के डिग्री लेके बैठे, उखाड़ी नहीं पाबो कुछ, अपने औकात में रहे। अगर हम गलत दवाई 1% दे देब ना, तब हमका केहू बोले वाला मतलब नहीं। गाड़ी दवाई तू अगर गलत हो जाए। चढ़ाई है जिन करा। हाँ। सीधा बात बा, बता देते, पकड़ा ले। सीधा बात बा। हाँ, यहाँ। हाँ, यहाँ। सीधा बात बा। केहू गाड़ी में दर्द होत का बा, सीधा बात बाटे। दर्द होत कथा विद्या बैठे हैं 8-9 बजे से कुर्सी लेके। का करी हम बैठे हैं? दवाई दे, 8 बजे से 9 बजे रात तक दवाई दे थे, वही बीते। बताओ, बताओ, हाँ। बताओ, बताओ। हरकत है, समझ ना आवत बा। एक फाड़ा था, का एक बार ये कचरा करबा? हमार से फाटे उठे ना। अब तोहार का ढील होत बतावा। ढील ना, म्युनिसिपालिटी वाला आवत है, हाँ। 50 रुपये डेली ले जाए, तब तक कमान ना आए, 10 रुपये कमा। तो हम का करी, तू पार्टी रोज करता है। पार्टी करते बतावा था, हम देखा था, 5 रुपये में खिए जाए पार्टी करता, तो हमसे का मतलब है? 5 रुपये उधार बाटे और 50 रुपये चली गई। तो हमसे का मतलब है? 5 रुपये चाहे दारू पिए, चाहे बीयर पिए, चाहे जोन कारण खा, पीनर खा, कुछ खा, हमसे का मतलब है? बताओ तू। मतलब ई है कि मरे कचड़ जिन कर, तोका दवाई दे, पैसे दे, तू यहाँ जा बकवास जिन कर, तू यहाँ जा। उधारी कैले? नहीं, नहीं करब, तोहार आदत ना सही बे। जाबे दवाई लेके आराम हो जात। कौन डॉक्टर के जाए पूछबे नहीं करबे। और का? नहीं, हम दवा, हम पैसा हम उधार ना करब। पैसा नहीं, दवाई पूछी रखी। हम काहे पहले कर पैसा तो दवाई नहीं रखी हम, हटा। दवाई दे देबा। और का? पैसा देते हैं ना। हाँ, ले। हाँ, ले। बोनी ना आई बाबा। दवाई रख दे, हम बोनी करा देबे। हाँ, करावा जल्दी। एक आध कस्टमर आवे त बोनी कराओ। कस्टमर जब आए तब आए, तू यहाँ से जा, बात खत्म बा। और ढेर दिमाग जिन देखा, ये क्यों मारा उरा जिन, खत्म वाली बात कैसे कह दिया तू? खत्म वाली बात ना करे, तू यहाँ से जा, कस्टमर आए चाहे जिन आए, खत्म हो जाए हमार दुकान, हमार डॉक्टरी बंद हो जाए, उसी तो सी ना मतलब, लेकिन तोका दवाई दे, तू यहाँ से जा। तो उधारी लिख ला। अरे, बोहनियत कराई देबा, कब से कहत ही, 10-15 रुपये, 1 रुपये कहत रहा म्युनिसिपालिटी वाले किहाँ जाए, हम पार्टी किए रहे, तो हुआँ तू 500 रुपये उड़ाई देहा है, अब हियाँ भाई कहत ही का नाम के हमें दे दे दवाई, का नाम के उधार ले ले, तो भाई ना गाँव पुरवा तो दे दे। यार, हम पार्टी ना करे के रहे, म्युनिसिपालिटी वाला कचड़ा बहावे नहीं, मतलब कचड़ा होत में रही है, 50 रुपये लेते हैं। हम सोची पार्टी कराई के। पार्टी ना करी, हमें पैसे से बात खत्म। हाँ? हमें पैसे से बात खत्म। अगर पैसे ना रहे तब का करबा? दवाई रख दे हमार, हटाए तू। का हो डॉक्टर? बोला, पैसो जोड़ ले लावा। बियाह हुआ कैले है? छोड़ा, बियाह वाली बतिया छोड़ा, पहले पैसो जोड़ ले हम तो तहार। यही हो जानता 395। अभी वाला कहे 396। नाही, कहाँ खराब, कौन मरे गर्ज लाग बा। ये है 150 के। 150 में चल तो सवाई लगाई देते ही। और तू तो हमका आज का बारे में बताओ तो है। और एक 50 लगाई दे, चले? हाँ? 50 लगाई दे, चले? नाही। चला जाए, अच्छा, 45 लगाई दे। ठीक। नाही, 45 लगाई दे, चले? जाए दे, हम लगावत ही। देखा भाई, लगावे के में ना आइबे। अरे माँ, कस्टमर है, रोज आवत है, तो अच्छी दवाई दे ही तो। का में लगाओ, तू पीछे लगाओ का? तू पीछे लगाओ तो। एक कहा ठीक है, हम पैसा जोड़त है। हाँ, जोड़त है तो। जोड़त बट भैया रे, कौन में बाटे? चार, पाँच, है ना? तू हमें जो ना है, का लखत है? का लखत है? माल सही जात है, बड़ी मस्त। तोका ज्यादा देखा चक्रोटे, बुलावा हमें 600 रुपये दे। हाँ? 600 दे, 600, 625 दे। नहीं, 600, हाँ, 625 दे। कहाँ से देबे? तब का देबे? हमार दवाई रखा, तू जा घरे अपने। एक ही तो बताई डॉक्टर, बस ये इतना तो बताई दे। पूछी? हाँ, पूछ। हाँ। मेरा कोई बियाह कैले है? ओसी तोसी का मतलब बा? अरे डॉक्टर, महू आ जाए समूह के एक दिन खाना उना खाए। ज्यादा बोलत है, तू ऐसन कर, तू दवाइयो लेके जाए ऐसे। जा पैसा। डॉक्टर। हाँ, लेकिन बोहनी कराई दे। बोहनी है? हाँ, तो नमो बताई दे अपन। एक दिन देखा अपने जेब में देखा। तू देखत रह। सुधर जा, बाहर सुधर जा। डॉक्टर, हम सोचे अपने जब वो आए पैंट कलर बा ना। सुधर जा रच के। ना के जान, अब इन्हें सुधरबा के जान, हम ही सुधारे के पड़े। केस फेंकिया था? दे दे, जब हम नहीं पहुंचता, हाथ में लाग बात, हम थोड़ी ना देबे। 1 रुपये दिया है? 1 रुपये में दवाई देबे? 599 कब देबा? 599 जब कहा तब हम तोका दे देई। लेकिन डॉक्टर हम देब ना, लेकिन काहे, ई कैसे आई? 1 रुपये, 1 रुपये दे, 1 रुपये में हम डॉक्टरी करे बैठे ही। तब वो खाते हम पहले पूछे हैं। तो का, कब देबा? देखा डॉक्टर, बताए ना कि कब हम पूछ के तोका दे देई। पूछ वूछ के ना दे, एक बार घरे से जाए के मम्मी, बाबू, पापा से, माई से मांग ले। बाबू तो ना आए हैं। केहू से मांग लेबा, कह हमें पट्टी कराए के आई है, मोती खिए उधार बा, दे के बा। मोती ना, ना अड़ो है हमारी, ये सुनो बताओ। का कनो परत है, एकदम लंठ उंठ का? ले, चल ठीक है, हम जाते हैं। ले, पैसे पकड़। बताओ तो, सुबेरे से 1 रुपये के बोहनी न भवा।